कैसे बनी, कैसे बनी, कैसे बनी हो रामा, कैसे बनी? फुलौरी बिना चटनी कैसे बनी? फुलौरी बिना चटनी कैसे बनी? कैसे बनी, कैसे बनी, कैसे बनी हो रामा, कैसे बनी? फुलौरी बिना चटनी कैसे बनी? हाँ, फुलौरी बिना चटनी कैसे बनी? का रे पतोहिए, तोन्हन के हँसत खेलत देखी त बाटा हमें बड़ा नीक लागत, हमार करेजवा जुड़ाई जात है, जुड़ाए। कहाँ गई हऊ डैनिया? डैनिया देखात नाई बाटी, रछछिनिया, सुरसवा, कहाँ गई? अरे बाबा, पूछो ना, डाइन, रछछिन, चुड़ैल, सबका फेल किहा बाटी, फेल। हाँ, इहे मन कहत बाटा चार गारी दी, चार गारी, लेकिन हमार अम्मा कहत हई, गारी दिया बुरी बात है, यही के नाते बाबा हम गरियाइत नाई, नाई गरियाइत बाबा, यही के नाते, नाई जनते उनका झोंटा उखाड़ के मारते हैं। अरे सलोनी बिटिया, तुहे कउनो जरूरी नाई बाटे बच्चा मारे काटे के। तोहार बबवा जिंदा बाटे जिंदा, आ सबके मार मार के चर्बी झार ली झार। अपने बाबा क कम में ना समझो, कम में ना समझो। जब अपने पुतरी आइब ना, त नानी, माई, दादी, अम्मा सबके याद देवाइब याद। हाँ नाही तउ, तू खाओ, खा बच्चा खाओ। जरिया जाए जिज्जी, करहियन त तलवे नाई बाटे, तबे त पुड़िया फूलत नाई, तबे कही था काहे नाई पुड़िया फूलत है। जिज्जी हाव, ले आउती लपक का, ले आउती एक पैकेट रिफाइन के तेल, ले आउती पुड़िया छान दिया, त नहीं आधे अधूरे में पड़ा रही जाई। आ जवन छनात बाटे तवन छान दिया, आ जवन नहीं छनात बाटे तवन एक रोटी बनाई दे, रोटी। कउनो जरूरी नाई बाटे, कुल पुड़िया खाई जाई त खाई जाई। हमरा खाई लिया, बुढ़ऊ के दे दो खाई लिया, सब खाई लिया, रोटी जकर मना कही ते खाई, कलुआ खट्टी चार पूड़ी रख दी है। लेकिन जिज्जी बूढ़ा ननदिये का खइहैं, ओन्हरा त बाकी बाटी ना बहिन। ये बहिनी लोग भैया लोग, जे जे काल के वीडियो में कमेंट किहे रहा, आपन आपन नाम सुन सुन जायो, लास्ट वीडियो में बोली जाई आप सबका नाम। और हाँ बहिनी लोग भैया लोग, हमरे चैनल के सब्सक्राइब करो, वीडियो को लाइक करो, आ वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करो। आप सबके बड़की दीदी आप सबसे बहुत प्यार करत ही, आप सब भी आपन प्यार ऐसे बरसावत रहो। अरे पतोहिया, बुढ़िया के ना चिंता करो, जे करी उ खाई, और जे नाई करी उ हाथ मसली हाथ, समझव कि नाई? तोन्हरे बनाए खाओ, आपन एक किनारे रहो, जे करी ते खाई, नाई जौन बचा खुचा रही उ पाई, उहे खाई। हाँ मम्मी, हाँ, इतना तोहरे लोग टेंशन ना लियो। तोहरे लोगन के ऊपर से इतना इतना टेंशन रहत बाटे, सबके टेंशन ले ले चलबू। अरे मम्मी, खाली हमें बड़ी हो जाए दे बड़ी, ना सबके देही गर्दा झाड़ लीहन, तो कहे, हाँ, हम आ कल्लू भैया, हम आ कल्लू भैया तोहरे लोगन के ऐश कराइब ऐश, आ इनके लोगन के मार मार जिंदगी जहन्नम करवाए। सलोनी बिटिया, भगवान करे तोहरे लोगन के कहा इच्छा पूरा होए बच्चा, तोहरे लोग फलो फुलाओ, हमेशा खुश रहो। हमन के का बाटे, तोहरे लोगन के शादी बियाह करबे, बूढ़ पुरनिया होई जा, भगवान का प्यारी होई जाबे, तोहरे लोग आपन जीवन जियो। नाही बड़की अम्मा, नाही, ऐसन ना बोलो, तोहरे लोगन के अबहिन त ऐसा नहीं मिलत है बड़की अम्मा, तनी भर हम बड़ी होई जाए बड़ी, पढ़ लिख के हम कुछ बनी जाब जाओ ना, त देखे उनके लोगन के हम कौन हसर करब। बड़की अम्मा, तू अबहिन ना टेंशन लिहा। अहे बड़की अम्मा, कहीं त बाटा केहू डरायो ना, डरायो ना केहू से। जब केहू जवाब मांगी त मुँह तोड़ उन्हें जवाब दिया, मुँह तोड़। हमार बाबा हम तोहरे संगरी बाटेन। आग लागे, अब काने किया टपक परा। हाँ, अपने पतोहियन से हम बात करत रहन, बतुआत रहन, खात पियत रहन, खानवो ना सुख से खाई दी हैं। अब बाबूजी का भय? काहे गुस्साई गयो? क्या हुआ बाबूजी? हेलो, हाँ सारे बोल। बाबूजी नमस्ते। अपन नमस्ते अपने लगे रख, ठीक बाटे? हमसे नमस्ते वमस्ते करे भरा ना, नहीं जानत नहीं बाटे। बम्बई में आइब चढ़े हियड़ा मारब, चढ़े हियड़ा। अब गिरबा वहीं बहराई जाबो। कहा ललका जीजी, किया हुआ फोनवा लगाई से बाबूजी के लगा? बाबूजी मारे कहत हईन। जा रे जा बहिनी, हमें खुद नहीं मालूम किया हुआ है। हम हो तो उहे हवा है क्या ताकि तो है। लागत बाटे हमार बाबूजी हमसे गुस्सा बाटिन। या बाबूजी, माफ कइ द्या, माफ। माने नाई रहन तोहार बतिया, लेकिन बाबूजी आइत बाटे, हम बिहाने घरे पहुँच जाबे। काव कहे रे सारे, काव कहे? का बाबूजी बुढ़ात जात बाटे, बहिर होत जात बाटे, ओ का? कहित बाटे बिहान घरे पहुँच जाबे बिहान। ठीक बाटे बाबूजी, अबहिन हम टिकट लीत बाटे, टिकट। बिहान आइब, आ रिजर्वेशन में घुसरी जाबे, आ बिहान तोहरे लगे पहुँच जाबे, पहुँच। बाबूजी, गुस्सा उस्सा जवन हुआ थूक दे, थूक, तोहार बेटवा घरे आवत बाटे। का भा बाबूजी, का भा? केकर फोन रहा, केका गरियावत रहे हो? कौन बात है बाबूजी? हाँ बाबूजी, हमरन के बताई दियो। अकेले अकेले अंदर में अंदर खुश हुअत है। रे पतोहिया, का बताई तन्हन के, का बताई। हे ललकनी, ललकनी रे, जौन सरऊ तोका गरियाए रहिन ना, आवत बाटिन बिहान, आवत बाटिन। ललका पतोह तू परेशान ना होयो, आवे दियो गिरधरियो सारे के, आवे दियो। मार मार के ना वनी के चमड़ी उधेर दिहन, त हमहू मुनि राम नाई, हाँ नाही तौ। सबसे खुशी के बात ई बाटे बच्चा, हम कहे रहन गिरधरिया से घरे आवो, हमारे बतिया के लिहाज रख लिहिस लिहाज। हाँ, दो चार 10 दिन लेट रखिस, लेकिन रख लिहिस लिहाज। बिहान आवत बाटे गिरधरिया। सुन लिहे रे माई, सुन लिहे, आवत बाटे गिरधरिया बिहान घरे, आवत बाटे। या माई, अब देखा बाबूजी गिरधारी के हाथे ना तुहे पिटवाइन ना, त हमहू बसंती तहर बिटिया नाई, हाँ नाही तौ। हरिया भतारी काटो, तू बतावत बाटिया जतावत बाटियो, अब्बा एक लात मारब अब्बा ढमलिया खत जाबू हो। मने दादा रिया दादा, तू हमरे बेटवा के हाथे हम्मे मरुआवे के कहत हयू और हमार बिटिया नाई कहत हयू। रुका बताई था, रुका। हे माई, हम जौन कही था तौन सहिया कही त बाटे, ठीक बाटे। बुरा तुहे लागत है, तहार गलती है, तहार गलती। जाने कि नहीं, जब तू बुरा करत है सबके संघरी, त तहरे संघरी के अच्छा करे आ जाई। जैसन करनी वैसा भरनी। सुने बाटे ना कहा कुतिया, अब जान जायो, जान जायो। अबहिन मोटकनी ललकी दखनहिया बाबूजी चार रहिन, गिरधारी भैया आई जइहें पाँच होइ जइहें पाँच। तब देखित बाटे तुहे क्या बचाई, बनवारी भैया नाई अइहें कामे। हाँ? सही में बाबा हमार पापा आवत हिन? हाँ सलोनी बिटिया, हाँ तोहर पापा आवत हइन। आवे दे हमरे मनसेधू के बूढ़ा टूढ़ा आवे दियो, बहुत आग मूतियो, बहुत आग मूतियो। अब देखित बाटे तुहे क्या बचाई, दैवो ना बचाए पइहें, नइकनियो ना बचाए पाई तुहे, ना बनवारी बचाए पइहें। टन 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 टना टन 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 तारा, चलती है क्या 912। हेलो बहनी लोग, हेलो भैया लोग, हेलो प्यारे प्यारे बाबू लोग। जे जे काल के वीडियो में कमेंट किहे रहा, वनके वनके नाम हमार बड़की अम्मा, हमार मम्मी, हमार ललका बड़की अम्मा, सब जनी बोले जात बाटी, सुनो ध्यान से आप सब। हे दादी हे, वत्ता नहीं चलती का बैठी बाटी वाट सटी के? गर्मी अत्ता अतना कुल है जनते है यू। पर मुराही हमसे ना करो, नहीं मारब एक झापड़ अब मुँह पीछे घूमी। मुस्कान चौधरी जी, सुप्रिया जी, गोलू जी, रेशमा दीपक जी, आप चारों के तहे दिल से शुक्रिया, शुक्रिया। सूरज कुमार जी, सरिता चौहान जी, मीनू सिंह जी, प्रियंका जी, आप चारों के तहे दिल से शुक्रिया, शुक्रिया and thank you so much। Aman Singh ji, आशीष सिंह राजपूत जी, कादिर शेख जी, साधना श्रीवास्तव जी, आप चारों के तहे दिल से धन्यवाद। हाँ बहनी लोग, भैया लोग, हमहू बोलब, मम्मा, हमहू बोलब। मोहम्मद आलम जी, रणविजय सिंह जी, बबीता सिंह जी, बिंदु तिवारी जी, आप चारों के तहे दिल से शुक्रिया, शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया। मोहम्मद तारिक जी, आपके शुक्रिया। मोहम्मद इरफान जी, आपके भी शुक्रिया। शीला पांडे जी, आपके भी शुक्रिया। उमा देवी जी, आपके धन्यवाद। आप चारों के बहुत बहुत शुक्रिया। आशीष यादव जी, गोल्डी निषद जी, सालू सिंह जी, निशा राज जी, आप चारों के बहुत बहुत शुक्रिया। गीतांजलि सिंह जी, बबीता चौहान जी, सरवन अग्रहरी जी, सूर्या प्रजापति जी, आप चारों के बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। उषा सिंह जी, हर्षु दुबे जी, पूजा राय जी, सरिता शुक्ला जी, आप चारों के तहे दिल से शुक्रिया, शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया। परशुराम कुमार जी, गोलू जी, अभय चौबे जी, अनामिका पटेल जी, आप चारों के तहे दिल से शुक्रिया, शुक्रिया and thank you so much। ए बहनी लोग, भैया लोग, बस इतने रहा कमेंट वाला नाम, तो वीडियो में बोल दिया गवा बाटे हमरे सब जनी। आप सबसे यह कही जाई, चैनल के सब्सक्राइब करो, वीडियो को लाइक करो और वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करो। आगे आवे वाली वीडियो में आप सबके भी नाम बोली जाई। और हाँ बहनी लोग, भैया लोग, थोड़ा थोड़ा प्रॉब्लम हो जात है तो वीडियो नहीं आ पावत है, बाकी हमार तीनों टाइम वीडियो आवत बाटे, सुबेरे के 8 बजे, दोपहर के 1 से 2 बजे तक, शाम के 5 से 6 बजे तक। तो वीडियो देख लिया जावा जाई, भुलावा ना जावा जाई। ये हमार प्यारे प्यारे बहनी लोग, प्यारे प्यारे भैया लोग, अब मुलाकात अगले वीडियो में होई। कल थोबड़ा अगले वीडियो में देखबो।